दखिनहा, ए दखिनहा, का भा बहिनी? बड़ी दुखी लागत बाटू। का बात बाटे, सुबेरे सुबेरे कुछ होइगा का? अरे जिज्जी, बड़ा कुल टेंशन होत बा। चलो देख आवा जाए बगिया में, दू चार आम बचा बा कि उहो नाय बा। चलो दू चार ठो जौन बचा हुआ लई आवा जाए। अच्छा ठीक बा, जब तू कहते बाटू तो चलो घूमी आवा जाए, हवा बयार लाग जाए, दू चार ठो अमवा मिल जाए, सहिए कहत बाटू। तब ठीक बा, जाओ ललको के बुला लाओ, ललकी के बुला लाओ, तीनों जने चला जाए तो ठीक रही बोलत बतुआत। ठीक है दीदी, तब जाई हम बुला लाई ललकी का, तब चला जाए। चलो दू चार आम मिली तो खावे जाई। का बा जिज्जी, का बुलावत रहू? अब ये दखिनहा दीदी गई तो कहीं कि चलो बड़की जिज्जी बुलावत बाटी, तो हम कहन अच्छा चलो देख आई। का करी जिज्जी, ये खाना वाना बनावत रहन, और झिनकू के पापा जात रहन ड्यूटी पर, तो कहेन कि लाओ जल्दी जल्दी बनाए उनाए ली, तब तक ये दीदी पहुँची, कहेन कि चलो जल्दी। ये हमहूँ भागी भागी आए बा, का करी सुबेरवा बड़ा काम रहत है कुल, उन्हें ड्यूटी पर जाए के रहत है ना। हाँ ललका, हमही पठाए रहन, हम कहन जाओ बुला ला, ये आई दखिनहा बहुत चिंता में रही कुल आमे खरती, तो हम कहन कि चलो ठीक बा, नुनू ललको के बुला लाओ और सब चला जाए साथ में, तनिका घूम टहल लिया जाए और चलो देखा जाए किधर मिल जाए कुछ आम वाम। ए अम्मी, हमहू चलबा, हमहू चलब, कहाँ तुम लोग जाती हो आम बीने? तू कहाँ दहिजरू पूत, तू कहाँ मरत रहो, चल दियो मुँह उठाए। का ललकी, या चिंकुआ पढ़े नहीं गया रहा? कहने का पढ़े पठे रहे। अब चलो आए गए बाटे तो बुला ले चलो, का करबू? आदत धरायन बाटू कुल ओर नाचे का। चल रे चल झिनकुआ, जल्दी जल्दी चल, तनका चल जुड़ावा जाई, अमवा खावा जाई, बैरियो बात है निक्का। जीजी, जो एको आम पे आम लौकाई तो एको देखाते नाहीं बा, आँख डाँड़ होइगे, काव कही ददई। सही कहा थी ललका, यह तो हमहू ताकत रहन, एको आम तो नाहीं देखात बे पेड़वा। झिनकुआ, जा चढ़ जा, हमरे सबके लबद्दो बहाए नाहीं पहुँची, त जा चढ़, हिलाओ तो आज बीना जाए आम। ए अम्मी, ई तो एको आम नाहीं गिरा बा अम्मी, अब का करी, फिर उतरी? लागत है कि तो अमवा तूर ले गए का हो? दखिनहा, ई लागत बा कोनो अमवा तूर ले गइन है। बाप रे बहिनी, के जाई तूरे एतना पेड़े ओड़े पे चढ़े, केकर जीव भारू भय बाटे, केउ ना लेके गए हुए, कौन पता तू ही ना तूर के नैहरे ओहरे पहुँचाए हो। जाओ दखिनहा, तुहू जौन बात कहत हो, मने हम नैहरे आम पठाइब? हमरे नैहरे तो वैसे एतना बड़ा बगिया बाटे, हम नैहरे का करे ओका पठावे जाबे? नैहरवा नाहीं भेजो तो कौन पता केउ गउँवा गड़ी का आए गए हुआ माँगे ते दे दियो, गलका बनाओ, सिरका, अचार। अरे बहिनी भागो, अब की तो हम कुल सोचते रह गए, लेकिन कुछ न कह रहे पान, न गलके बनाए के चीखन कहियो, न सिरकवे, न अचरवे, और अमवा एकदम खतम होइगा। उतर जा रे, उतर जा झिनकुआ, आइए तोरे पापा तो ले अइहैं आम, तनका चीख ले, नहीं कहूँ हाथ गोड़ टूट जाए तो वह ठुलवा पचार हुआ कि लड़को के लेके गई रही आम तुरवावे। अब भागो बहिनी, अब भवानी परे जाए, तब से ऊपर ताकत ताकत गटई पिराए लाग, ये शाम होई मिली, न एको मिला, न चीखे के मिला, झूठे दौरी आए, ई दखिनहिया के नाता कुल आवे के परा, दखिनहिया कुल लागे। अरे जिज्जी, ऐसन ना कहो, कम से कम आवा गए, तनका हवा बयार खाए लिया गए, जीवान होई गए, यही बहाने तनका तीनों जनी मिल भेटाए लिया गए, और का। चलो ललका, चलो, अब जुड़ाई लिहू, अमो खाए लिहू, अब चलो। वाह, करे रे चिनकुआ, तै कहाँ मर गए? पीछे रह जाबे का रे, चल अगवा। ऐसे पूत गवा फेदरा या सिहार उहार नाचा काटे, वे कहूँ बाई लौड़ाई ला धइके नोचली बस ठौरी खो जाबे। जिज्जी चलो, नाहीं तो बुढ़िया जान पाई ना तो तहार रहकुत ना लगाई, उ बलवा करी कि तुही जानबू। सही कहत बाटू ललका, दखिनहा तू एकदम सही कहत बाटू। जो हमरे टुढ़ंती जान पाए कि नन गए रही बगिया में, तो जान लियो कि एकदम बहुत गुहार मचाए हुआ, आज पूरा गाँव जान जाई। जी सही कहती, चलो बहिनी, नहीं सही बलवा मचाए रही, हम जानी थे तोहरी बुढ़िया खलिया बड़ी झटुअर बूढ़ बा। अच्छा ठीक बा चिंकू, ठीक बा बच्चा, आई गयो तो जल्दी जल्दी तनका चलो, नहीं तो घरा पहुँचो तो हमरे बहुत बवाल हो जाई। जल्दी जल्दी चल भैया, जल्दी जल्दी चल। जीजी, मोटका जीजी और ललका जीजी, और हमरे उ नरदहवा के दादा से ना बताओ, नहीं बड़ा बवाल होई। तोहरे तो बुढ़िया बोल के रह जाई, हमरे तो ई नरदहवा के दादा मार बलबा ठान दे। अब भागो बहिनी, का करे केउ कहाई जाई, आखिर तीनों जनी गए रहन तब का करे केउ कहाई जाई, बलबा मचे खरती केउ नहीं कहाई जाई। चलो सब चुपाई मार के, कुछ ना डराओ राओ, खाली हमरे टुढ़ंची ना जान पावे बस। ठीक है भैया बहिनी, अब हमरे लोग तो जाइत बा, आम वाम नाहीं मिला खाए के। अब तोहरे लोग बताओ कि कैसा आम वाम तोहरे सबका खाए के मिला। अब चलित बाटे घरे, और फिर अगर भैया तो लोग का वीडियो नीक लागी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और आराध्या कार्टून चैनल देखना ना भूलो। हाँ भैया बहिनी, कमेंट करके बताओ कि तोहरे लोग का वीडियो कैसन लाग।